हम्मे तो यह लागत बाय रे बाबू कि तोर मेहरारू बना खवा कचाए गए, तब तक सोचत है कि छोटकन के बिहवा कई दी, वहू मेहरारू लई आई, तोर मेहरारू तनिक वफा पाई जाए। कुल मिलाए जुलाए के यह लागत है मिली जुली गठबंधन का सरकार बनाए हो तोरे। हो देखो अम्मा का सोच लिही, देखे हो अम्मा का सोच लिही। करे अम्मा, मने जहाँ हम निकरी था तहाँ ते कहि देत बाय कि मने खरहरी बिहवा कहिया होई हो तोहरे? उनका दौतरिया जतना जने रहे उनका सबका होई गए। बाहरे हम निकरी था, तोहरे लोग नाई। और देखत हो तोहरो बुढ़ौती आए गए, बप्पो क बुढ़ौती आए गए, खड्डी क मनई है। नौकरी के बाद जब पिलसनी पर आए जाए मनई, तब जिंदगी क कोनो भरोसा नाई है। यहाँ देखत हो जमाना खराब होई गए, एक्के दिन में मनइन के जिंदगी खेल खतम होई जात है, कब होई जात है चक्के में पता ही नाई लागत है। यही नाते सोची था कि महतारी बाप जियत हैं तो बियाहवा होई जाए। अरे तो हम नाई समझ पाई थे कि तब तोरे दोनों परानियन का मुड़वा काहे पिरात है। अब बप्पा सूस यस खड़ा हो, तोही कुछ बोलो ही, अम्मा तो उल्टे चाप चढ़ावत ही। अरे सुनो हे निरहू माई, सुनो, सुनो, हमार बात सुनो। बड़की पतोहिया बड़के बेटवा कहबा कोनो गलत नाई है, जानियो? मना जना ओका सारे खरहरिया का बिहवा कई डारो, सार खबीस होई गा है। ओकर चेहरवा नाई देखत हो, बन के एकदम तैयार है। कहूँ 18 साल, 19 साल का तो है नाई सार, 27 साल उम्र उनका हुअन जात है। आखिर हमरे समझ में नाई आवत रे अम्मा, त काहे ओकर बिहवा रोकत है रे? अरे बाबू, सोची था तनिक नवा जमाना है, जतने देर तक रुकब उतने नीक नीक सामान मिली, इलेक्ट्रॉनिक, बिजली उजली वाला। सौकेर में जल्दी आ तहार बियाह कई दिए हैं, तो पलंगा आए रहा सूते कत्ती तुहैं, बियाह में पाई गए हो साइकिल, दहेजे मा मिल गए है ठू भैंस। यही सब तनिक रुकी है, और नाई कोनो बात है। तब अम्मा, जब अब तू नया जमाना ओगरबू तो नया जमाना लाग गा है। तू नाई जानते भला भाई, अब उहै चाहत ही कि उर्फी जावेद वाला कल्चरवा आ जाए, तब निक्का नया जमाना रही, जब वैसे सब चली हैं। अब केउ अलंगा पलंगा नाई देत बा, तू ठानो अम्मा बियाह। गाँव भर सारे हम्मा कहत ह, तू जान बूझ के अपने भव के बियाहवा रोके हो। मने बताओ, हम जान के बियाहवा काहे रोके रहब हो? गाँव मनई उल्टा सीधा सोचे वाला मनई हुआ। ए अम्मा, हे, तनी कुछ पैसा दे तो। सरऊ नहीं का अम्मा से पैसा ना मांगो, मेहरारू मांगो। अरे तो भैया, हमार कौन गलती बा? जब अम्मा पापा बियाहवे नहीं करत तो हम जबरदस्ती जाई कैली का? देखो अम्मा, देवरुओ का मन हमरे बा, लेकिन तू ना समझत हो। देखत रे बाबू खरहरिया, अरे हम तो सोची तरिया कि नए जमाना में तोर बियाह करब, नए जमाना में मेहरारू लेबे, घर तनिक बदली, और मार नीक नीक सामानन से घर भरी जाई। वाह रे अम्मा, मने का नीक नीक सामान से घर भरी जाई? उहे फ्रिज अरिया, कूलर अरिया, अउ का बोले वॉशिंग मशीन अरिया, अउ का बोले या डरिया, बे डरिया, सोफा अरिया, यह तो दुनिया देत है अब। अरे के जाने बुढ़िया एसी पाई जाए, डाइनिंग टेबल पाई जाए, मिक्सी पाई जाए, होइ सकत है इन्वर्टरो पाई जाए, हाथ गोड़ दबावे वाली मशीनियो पाई जाए, बर्तन माजे वाली मशीन पाई जाए, इहे कुल गोरत हुई हमरे बुढ़िया। और का बच्चा? हे हाँ हो बप्पा, अरे भला चेतायो, सही कहो। अरे अपने गौवा का है ढेलई, अरे ढेलई पतोहिया, अरे डाइनिंग टेबल बोला जब खानवा खा जाता बैठ के वका लाही, इन्वर्टर लाए बाय, पकड़ी बैटरिया वह बड़का बैटरवा डबलवा वाला। और मिक्सी लाए बा, खर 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 मसलवा पीसो, सिल लोढ़ा कामे नाई है। और का बोला है, मशीनिया ऐसे लगाए देती पलकवा महिया, और उनके बूढ़ा उढ़ा के गोड़वा उड़वा मशीनिया चुट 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 दबावत है। और का बोला, ढेर नाई, 50,000 का मशीनिया आवत है, डिशवाशर मशीन हो, बर्तनवा माजे वाला। वही में एक्का लागे बर्तनवा सेट कई कर रख देती है, तने का निरमा वहीं छितराई देती है, अब सब उन्हें टुकड़ा। अरे, इतना बढ़िया माज धो बर्तनवा फट से थी, ऐसे मशीनिया बाजत है कि पलकवा बंद करो, माजी भैन, माजी भैन, बस जा पलकवा बंद कर देती। मने टू ऐसे बोलत है मशीनिया कि माजी भै बर्तनवा। वाह रे हमार मोटकी, गई ढेलऊ किहाँ देखिया का का दुल्हनिया लाही। मशीनिया बोलत है टू। देखा था बप्पा कैसो बिड़ावत है, बतियो नाई बतावे दियत है, का का लाही। ओ, हई का बोला बप्पा, ई रीज, फ्रिज, वॉशिंग मशीन बोला, या डब्बा, सोफा, ई कुल तो अब आजकल जेकरे नाई आटा त केहू दियत है। देखते नाई अपने गौवा महिया घर घर इतना सामान गिरत है बियाह में अब। हाँ, तो यही मारा रुकी है, यही मारा कि जैसा रुका, वैसा नया जमाना आई, बढ़िया बढ़िया सामान पतोह लेके आई। अरे तो पतोह के सहारे रहबो, खरीद के धइ लियाओ। अच्छा बउरहू बउरान बाटी, खरीद के धइली, पैसा भूजी नहीं, बस पतोहिया लइके आ जाए, बस हमार सामान कुल बेकार होइ जाए। सामान का बेकार होई, पैसा जानो बर्बाद होइ जाई, डबल डबल सामान घर में आ जाई। अरे लावे दियो तब सुख भोगेउ। बाऊ अम्मा अपने साथ में हमहू बुढ़वई हैं। अरे हो देखो हमरे ऊपर कलंक लगावत बा। जाओ दादा चलो, एकर लड़कनी वड़कनी देखो, करो ताई बियाह, जौन मिलबे वही मिली, का करी। हाँ, नहीं तो ई दादा एकर बार बार जो पाके लागी तो हमरे ऊपर कलंक धराई दी कि हमार बरवे पाके लाग। पाका तो है कहूँ कहूँ डाई लगाए रहित है, मोचियो पाक है कहूँ कहूँ, हम डाई लगाए रहित है। अबहीं सार जहाँ जहाँ मनइन के बार जामत है कुल जगह एक तार पाकी। यही से ही राजा हरिश्चंद्र के छठही औलाद बने के कोशिश कम करो। डटिका लड़िका अम्मा बप्पा से और कह दो बियाह ठानो। अब का करी, लाठी उठाई ली का महतारी बापे के ऊपर? मुँह से कही दिहन बहुत बड़ी बात होई गई, ना समझत हाँ। समझ गए रे बाऊ, समझ गए हमरे लोग, ना समझ गए। या बुढ़िया, ज्यादा नया जमाना, नया जमाना ना कर। यह दिन अगोरत रहे रे बुढ़िया कि इज्जत आबरू बेची लड़के कह दिया मुँह खोल के कि हमार बियाह कहूँ कह दो ठानो। दादा बकरिया ना अल्लाह रहे, ना लिहाज, ना तनिको हया, ना शरम। अरे तो अम्मा तहीं सोचो, जब पकियठू होई गए, उमर ओकर होई गए, तब अब का लजाई, कहीं नहीं मुँहे। जब कम उमर रहा था तब लड़के शर्मा जात है बियाह हुआ नाव सुन के। जतना कड़ा उमर करबू, उतना लड़के अपने ब्याह के डिसीजन अपने लेवे लगिहैं। काव देबू, काव लेबू, केतना डालेब जाई, कवन जेवर, कवन गहना। यही नाते पुराने जमाना में मनई सारे बहुत होशियार रहत रहे। कमे उमर पर बियाह कइ दें, लड़कन का मुँह मारे शर्म के खुलबे नाहीं करे, महतारी बापे के जौन मन कहे तौन लियाइ दें अपने मन के। और तोके जब बैठाए रहत ही 20 साल के बाद तक, तेकर लड़कवे अपने मुँह खोल के कहा ना कि मम्मी एका दइ दिहो तो, मम्मी वका दइ दिहो तो। अरे बाऊ, त तो बहुत सही बात कहे। तब तो बाऊ एकर बियाह ठाना बहुत जरूरी होइगा है। नाहीं तो हम जैसे अपने बड़की पतोहिया लिहे दिहे हई, वैसे एकर मेहरारू नाहीं लेवे देवे पइबे। ई तो कुछ ढेरे देवाई। अब ये हमरे बुढ़िया का अकिल ठिकाने आए। अरे बप्पा, हम तो बहुत खुश होइ गएन। अकेले अकेले घर में खटात रहन, अब एक ठो देवरनियो आइ जाई, घरो भरि जाई, चटक लागी, चुहिल लागी, और तनिक हमरा हाथ वाथ बटाई कामे मा। देवरू, अब ढिढोरा पीट दियो गाँव भर में कि हम बियाह करे तैयार हई, कि जौने हर वर्ष सबे बियाह लगावे। बियाह लगावे कौन है, 10 फोन दिना भर में रोज आवत हमरे लगे, मने इतना खेती बाड़ी हमरे है। व्हाट्सएपवा पर ही एक ठो मैसेज कइ के डार दी और स्टेटस लगाइ दी। बस अब्बे देखो भरभराइ के भिन्नही भर में केतना फोन फान आवे लागी और रिप्लाई। हाँ तो सुनो झिनकू बप्पा, सुनो, तब ना होई वही मोबाइलिया पहिया जुड़ते तू ही हार से पिलराई दे दिया करो कि लड़की भाई सुंदर होए के चाहिए, गाँव गढ़ी के नाम पूछ लियो बस अपन। चला चला जाई देखा का करे का जब कुल। अरे हाँ सुतरे फोटो वोटिया पसंद आई तो चला जाई देखा। चले हो तो लड़की देखे, लेकिन इंग्लिश तनी कम बोक्यो, काहे से कि शब्द के अर्थ का अनर्थ कइ देलू तू। अरे दादा चलो, जैसन ढंग रही तैसन बोलबे करब। हाँ, तू तो और नाहीं बोलब इंग्लिश और का। देवरू, अरे ऐसा साबुन ला ले, एड़ी वेड़ी खूब बढ़िया मला करो। जाओ भौजी, लड़किया मुँहा देखी कि एड़िया, जूता पहने रहब गोड़े में। अरे, ई मेहरारून का दिमाग कहाँ कहाँ पहुँच जात है, कौनो नाई है। हे पतोहिया, चल तनिक सूंठ वूंठ, काली मिर्च उर्च डारि के काढ़ा बनाओ तो। हाँ, देखो, मिलि गए ऑर्डर। यही मारा तो सोची था कि एक ठो देवरनिया आवे। चली था बप्पा, चली था, चली था। पियल जाए, पियल जाए आप लोग चहिया वहिया। वैसे ऊ कपवा मिल्टन का हुआ है। यहाँ चहिया बहुत देर तक गरमाए रहत है। हमरे बड़के बेटउआ, मझिलका बेटउआ दोनों मिला सऊदी रहत हैं, तो उन्हरे भेजे रहे। का रे खरहरिया, ई तो सऊदी अरब का सामान वामान पइबे। अबहिन तक थर्मस सुने रहन, थर्मस। हो मिल्टन का कपो उपो आवत है। अरे भैया, तनी थामी के धीरे धीरे बोलो ना, बुढ़वा बुढ़िया सुन लिहैं। अरे मर्दवा, धीरे है तो बोली, तब औरान नहीं है कि जोरे जोरे बोली। ऊ, का बोले समधिन, ई कपवा मा चहिया कै घंटा तक गरम रहत है? तू कहे थियो कि गरमे रहत है। 2-4 घंटा तक समधिन एकदम गरमे रही, एकदम। हम ई सबेरवे चाह छनवाए के ही कप्पा मा, और चला जाई था झाड़े फिरे मैदाने, और वहाँ से लौट के आई था, तब दतुइन कुल्ला कई का आराम से ताखा महिया धरे रही था, पी ली था, तब तक गरम रहा था समधिन, बड़ा फायदा होइ गए एकाली हैं। कहो निरहू भैया, ई लड़की देखा अम्मा आया है बा कि कप खरीद हो? अरे जस लद्दन तस पद्दन घोड़ी, जैसे अपने अम्मा बाय, वैसे नरो बुढ़वा बुढ़िया हैं। वह कप के बारे में बात करत ही तो कपे के बारे में उन्हों लोग बात करत हैं। तनी कहो अम्मा से कि बात आगे बढ़ावें। का रे अम्मा, कप खरीदे आहे का? अरे नाही, काहे कप खरीदे आहे? लड़की देखे आहे। हाँ तो तनी होश राखो, हमें तो लागत है कपे खरीदे आए हो। ओकर विश्लेषण करे डारत हो तब से। काम का बात करो, बात आगे बढ़ाओ, बुलाओ लड़की देखो। समधिन, ये ऐसा बड़का लड़कवा आपका हरदम हुरपेटे रहा ना का? का हो मर्दे खरहरी, मने तू हमसे चार बात देवाई दिहो अम्मा से, और देखो तोहरे बूढ़ा कहा थी कि बड़का लड़कवा ऐसा महतारी खुरपेटे रहा का? तू ही बोले होते हो मर्दे। हाँ, हम बोली, बस अब कह दे कि दादा हम इनसे अपने बिटिया के बियाह करबे, इनके बड़ा गुस्सा है। सरऊ, सुखे नाई, इतना उमर तहार होई गए, पकेट होई गए तो बियाह आओ, दिमगवा अच्छा चलत है। ई का बोला, मिठाई सऊदी अरब का हुआ है? नाही, नाही, ई मिठावल बाजार, का बोले, आकृति त्रिपाठी की मिठाइया मंगवाना है। तब तो चलो ठीक है, वहाँ जाए के नाई खाए पाई थे तो यहीं बैठे बैठे खाई ली। हाँ, खाई ले, ताजा ताजा है। थोड़े थोड़े बनइबे करा लें कि जौने ताजा ताजा मनई खाए। बहुत बढ़िया है, खा के देखा जाए। अच्छा ठीक है, मिठाई उठाई खाई लेब हमरे लोग बादी मा। पहिले लड़की देखाओ, लड़किया पसंद आवे तो तनी मिठाइयो सरकी। हाँ, नाहीं तो कार्टून यस मुँह हुए तो हम मिठाइयो खात ना बनाए। अरे नाही समधिन, बहुत सुंदर ही, बहुत सुंदर हमार बिटिया। या ललका का बप्पा, तनी जाओ ललकनी का बुलाए लाओ। बिटियावा, ए बिटियावा, अच्छा रहू रहू आई तो वहीं आई था, का यहीं से चिल्लाई। आई गल हमार बहिनी। सुन बिटियावा, जौन जौन पूछे हैं, तौन तौन चटकी से बताए हैं। हे अम्मा, कहानी काहे दुई दाईं गए लैटरीन रे मारे डर के। अरे वो बच्चा सबके होत है हड़बड़ाहट से, जेकर चैनल हो खोत रहा। अरे बाप रे बाप, का रे बाऊ खरहरिया, त तो बहुत भागदार रहे, हमरे मोटकी के रिकॉर्ड तोड़ देस, तो बड़ी सुंदर पाए। अरे भइया, हम तो देखेन तो एक टक देखते रहि गएन। अब बाऊ चाहे हमें चवन्नी ना मिले, हम यही लड़किन से बियाह करब। गादुर घत मुँह रहे, बियाह कइलो चार जने हँसैं। एसे बढ़िया तो यह सकलिया है, दहेजवा लइके चाटे क नाई है, सुंदरतवे कामे आवत है, चाहे जहाँ लइके चला जा, चार मनई देखैं, यार देखो कितनी सुंदर पाहन। बस जानत हो निरहू भइया, ना सुंदर रहत ही अगर मेहररुए, तो दोसवे सारे पहिले ताना मार देत हैं, लई जात हैं ऊँटिया से मुँह है सरऊ कहूँ घुमावे टहरावे। अम्मा, अरे बिटियावा तो बड़ी सुंदर बा। हाँ, ऐसा जब तोका देखा गए रहन, तो तोहूँ पतोहिया हमें बड़ी नीक लागा रहे। अरे अम्मा, हम मोट है, कहाँ बा पातर ही? अरे तो ऐसे का मोट पातर कुल मेर पतोह चाही घर मा। बहिनी, देखे लड़िकवा, सुंदर उन्नर बाटा। अम्मा, लेकिन उनके मोछ है, हमें मोछ वोछ वाले ना नीक लगता। ये चुप रहो रे बहिनी, जाबे तो ऐसे छुलाई देबे कही कही तैं। ओकर कौन टेंशन है कि मोछ है? जवन कुछ पूछे जाँचे क होए, पूछ जाँच लिया जाए बिटिया से हमरे। हाँ भाई, लड़किनी देखा आ हो आप लोग तो पूछब जाँचब फर्ज बनत है। मनमा ना कुछ रह जाए कि कुछ बाकी रह गए, पूछ पाछ लो जौन पूछे पाछे क होए। वैसे लड़किया तो हमार सुन्नरी बा, जहाँ कहूँ दुई चार जगह फोटो देखान जात रहने से पहले बियाहवा देखा, जे देखा तही कह दे बाऊ लड़की तो नंबर एक ही। हाँ, हाँ, लड़किया में आपके ना कोर कसर है। ना बहुत मोट ही, ना बहुत पातर, ना बहुत लंबी ही, ना बहुत छोट, मीडियम मा ही। और तोके गोरहरइयो पूरा बरोबर है। हऊ मेरवा ना है कि मुँहा गोरहर रहे, गोड़वा करिया। का हो झिनकू बप्पा, तू बौरान हो? इतना तो तू हम्मा ना निहारे रहो, जब हम्मा देखा आ रहो। मोटकी जरी मरे देख का है कि सुन्नरी बाबू। अरे भइया चुपाई मारे रहो, तोहरे दुनो परानी हो लड़े लगबो। लागत है लड़ी लेबो, बस इतनी सुंदर बिटिया सब हाथ धोए बैठब हम। वो कह दियन के घर में हम जाबे नहीं करब, जब अभिन सही हाल है। हे भौजी, तनिक भर भइया के बाती का कम ध्यान देओ, उन्हें जनते हो कटकटिया पटपटिया बाटन। वह मेरवा बतिया करत है, जौन तुहा कहत तौन अपना निहारत हो कहत है। जेठ हुआ जेठ कराही नाई है। अरे भौजी बोले दो जौन बोला, दिल का बात उनका बाहरे निकरत है और का हो। ये मोटकी पतोहिया, पूछ पछोर जौन पूछे पछोरे क होए। अबे अम्मा, का पूछी पछोरी? सुंदर देख के करे खो तो ठाढ़ ही देख के कह लियो। अरे नाही दादा, खाली सुंदरतवे लइका चाटे खाए। अरे पूछो काम धाम बढ़िया कइ लेथे कि नाही? देखत हे बाऊ खरारिया, कौनो लड़की हो कहिया नाही बनावे जानित है। ए अम्मा, खनवे भरना है और कुछ जौन कुछ पूछे खो कुल पूछ लियो। हाँ अम्मा पूछो, हमहू जौन पूछे कोई हमहू पूछ लिया। अरे अच्छा दादा ठीक है, हरिया मुहा करो पूछी। तुहू पूछ लियो हो देवरू, जौन जौन तुह चाही। भौजी हो चाही तो कुछ नहीं, खाली है लड़कियां चाही। पहिले आप सब लड़कवा से पूछा जाए, मियन तो लड़कवे है। अरे हाँ, लड़कवा कह दे हमें लड़किया पसंद ही, हमार जरा जैसा अटका है। ए बाऊ खरारी, अरे बाऊ जोर से चिल्ला कह दो हाँ पसंद ही, नहीं तो केन बुढ़वा का बहिया अटैक ना हो जाए। अरे हाँ लड़की के बाप होए, हो सकत है जेरा अंदर में थरथरात होए। पसंद ही, पसंद ही। देखो 27 साल वाला एनर्जी लगा के बोली से लड़का। ए अम्मा, वह 27 साल का है। तब तू नहीं 25 साल कहियो, कगदा मा खाली 20 कहियो। हे हाँ रे अम्मा, भुलाए गए रहन। अब लड़का तो चिल्ला चिल्ला कह दीस पसंद ही, पसंद ही। अब आपका लड़कियो बतावे कि हमार देवरू पसंद है कि नहीं। अरे हाँ भाई, हमरे लड़को दिलक बतिया जान गए, अपने बिटियो के दिलक बतिया तनी जनवाओ कि हमरे लोग जानी। बहिनी, बताओ पसंद है लड़कवा? तू ही बताई कि उनके लोग का बतावे का है। चलो हर मुँह करो, बताई था। पसंद तो है यहाँ, लेकिन यह मुँह मोछिया ना निक लागत है। अरे वो तो अपनी खेती है, जब चाहा तब उगा लिया, जब चाहा तब काट दिया। ओकर कौन बात है, बियाह में सफा चट्टा ही है। वो थोड़ा हमें अनिल कपूर हीरो ज्यादा पसंद है ना, तो उन्हीं के लुक में हम रहित है। गजब जमाना आइगा है आजकल के बिटिया मुँह जौन पावे तौन कह देली, मने कहत बा मोछिया नाहीं निक लागत है, न लाज न शरम। हाँ अम्मा, एक ठो दादा हमरे लोग का जमाना रहा, अखिया नीचवा धसाए रहत रहन। और कुछ पूछे जाँच लिया जाए गुण ढंग। अरे हमार बिटिया बा, अरे कौनो वैसन चीजिया नाई बा कि है समधिन जौन जाने ना कह ना लिए। अरे मने गुण ढंग तो सिखले हुई हैं, देहिया से लागत है होशियार देखात ही, चट्टू वट्टू तो नाई ही ढेर। नाही समधिन, अरे दादा रे दादा, हमार बिटिया चट्टू वट्टू नाई ही, वह मेर नाई पाले पोसे है कि नौ हाथ का जीभ रहा खाली। ई का रे अम्मा, काहे झूठ बोलत है? चाट चाउमीन खाइत है और कहत है कि चट्टू नाई ही। एको रोजगारी दुआरे पर से लौटा नाई पावा, लप्प से खरीद के खात है और कहत है चट्टू नाई ही। अरे चुपाई मारू बहिनी, 100 बीघा के जोतार हुए आही, पसंद कइले जाबू सुख करबू, कैसो बियाह लागे दियो, काऊ कह दी हाँ चट्टू ही। अब तोके परिवारवन नाई देखत है, जान परत है कहिया से घुलल मिलल है हमरे लोग। हाँ बिटियावा, बियाहवा होए दे, तब जाए वहीं खाए और काओ। अच्छा ठीक है बप्पा अम्मा। कहो खरहरी, ई तो अम्मा से नवा चीज सुनेन हो कि लड़की देखे जाओ तो वसे इहो पूछो कि चट्टू तो नाई हो। सिलाई, कढ़ाई, गाना बजाना, पढ़ाई लिखाई केतना किहे हुई है, कुल सब पूछत रहा, लेकिन ई तो नवा चीज अम्मा जोड़िस मर्दे। अब बहुत जनी पतोह देखा जाइए तो पूछिए चट्टू तो नाई हो। एक अत्ती लागत है अम्मा जियत रही, एकर डायलॉग कहूँ मशहूर ना होइ जाए मर्दवा। नाहीं, नाहीं, अम्मा ठीक कहिस, ई चीजिया पूछ लेबो ज्यादा जरूरी है। आजकल का जब आवत ही तो उन्हें रोज शाम का नाश्ता चाही, चाट, चाउमीन, गोलगप्पा, बर्गर, पिज्जा। बहुत जुगाड़ी ही मर्दवा अम्मा। यही नाते घर का बूढ़ पुरनिया गार्जियन जी अब जरूरी रहत है। अच्छा, तो अभी बतावा जा कि लड़की का पढ़ाई लिखाई कहाँ तक होइ पा है? अब भैया, अभी चीजिया बिटियावे से पूछ लो, पढ़ाई लिखाई के बारे में हम उतना ना जान पाइत। पूछो हो खरहरी, तो पूछो, तोहार मेहरारू बने जात ही। पढ़ाई लिखाई कहाँ तक करे हो? अंग्रेजी अंग्रेजी आवत है काम भरक? हम बाऊ पढ़े लिखे नाहीं हई। अम्मा पप्पा नौवा लिखाए रहे, और अपने गाँव में स्कूल पहली बात रहबे नहीं किहा। और जौने स्कूल में नाव लिखाए दे रहे, कुल मास्टरवे करिया करिया रहे, सल्लाह सल्लाह। यही मारा हम पढ़बे नहीं किहन। अरे, ये तो जुगुर छल्लक भाई वाली दशा कइ दिहीं। ऐसे वनहू कहिन मास्टरवा सार करिया है, बिहान से नाहीं जा पढ़े। अरे, तो तुहैं मास्टर स्मार्ट से का लेना देना रहा, थोर थार पढ़ लिहे होतिउ। हमहू नाहीं पढ़े लिखे रहन, तुहू ऐसे आवती हो। अच्छा, तो तनी अपन नमवा बताओ, नमवा का हो तहार? ललका तो। मर्दवा मने बहिर हो। जब महतरिया अब कहत रही, "बपौत जाओ लालो हमरे ललकनी का," तब हम सुन ले रहन ललका नाव है। भैया, नमवा तो नाहीं नीक है। अरे लई चले अपने घरे, नीक का नाव कौनो धराई दिहो, नाव धराम का है। ए देवरानी, जब तू बियाह थोही के हमरे घरे आए जाबू, तो हम तुहैं ललका कहि के बोलाइबा। तब तो नीका है, बड़ी बहिन हो, देवरानी, जेठानी, बहिने बहिन मान जात ही। नाव ले ले बोलावा जाए तो औरो हौसला में हमार बिटिया रही कि हमार दीदी हुआ। हमरे यहाँ जेठानी के जिज्जी कही जात है। अच्छा, अब छोड़ा जा कुल बात। लड़किया कबूलिस नाई कि लड़कवा पसंद है कि नाई, खाली मोछिए निहार के रहि गए? पसंद तो हइये है, एक्का नजर में आइ गए रहे। समधिन बधाई हो, बधाई। गप्प से एक ठो मिठाई उठाए के मुँह मा डारो, लड़का लड़की एक दूसरे के पसंद कइ लिहिन। अब्बे समधिन हम तोहरे मुँह मा डारब, तू हमरे। तो का बोला, कुल तो लड़की ठीक ठाक देखान, तनी गाय बजा कुछ सुनाई देती एक टुक, तो जान जाइत कि हाँ हमरे टक्कर का हई। हाँ भाई, हमार मेहरारू गवैया नंबर एक ही, और काम धाम पूरा मशीन फेल है। आही बखानिन तो हम आज। हाँ तो मटकी का जानत है, खाली मुँह पे नाई बखानी त अंदरवा जानी त हमार मेहररुआ बड़ी कमियाड़ा ही। अब का करी मटकी, तोरे मुँह पे तोर बड़ाई करी? अब आज मुँह से निकल गए, मुँह पे कह दिहन। अरे दादा, हमार झिनकू के बप्पा कतना नीक, अंदरवा समझ आना ले बड़ी कमियाड़ा मेहरारू पा है, भले ना मुँह पे कहा। जैसे जान परत है कि आपका बड़की पतोहिया कुछ बरबरात ही बा, समधिन? का बरबरात रे बड़की पतोहिया? ओ, का बोले, कुछ नाहीं बरबरात रहन। यह कही था कि हाँ दादा, सुंदर चिक्कन है, तनी गाय बजा के सुनाई दे तो हेडगवा तनी दूर होइ जाए, मना के। एक टुक गाय दिया था ही। हाँ, हाँ, गाय दियो, गाय दियो। जैसन आवे गाय के सुनाई दियो और जानो बियाह पक्का है। साजन तुमसे प्यार के लड़ाई में चूड़ी टूटी हमारे कलाई के, कलाई के, चूड़ी टूटी हमारे कलाई के हो। ये मर्दवा मारू करी तुमसे हो पटकौवल। अरे अच्छा तो छोड़ायो सब है। कि रगिया उगिया बैठा था नहीं? अब जान लो भैया, कुल मिला कमी एक्को ना है बिटियों। सरऊ तोहरे तो मन मा लड्डू फुटता है। तो काव कही, कह दी कि लड़का राजी है? हाँ भैया, हाँ, हमा देरी ना करो। तो चलल जा, अब जाना जा, बियाह पक्का है, लड़का राजी है। अब ठाट बाट से बियाह गौन करो, लड़की आवे अपने घरे। हाँ, तो लड़किया ऐसन ही कि जाई जब तब आप लोग का थाह लागी कितनी नीक ही। ताव मने कस हमरे नाव लिखा है, हमार भीतर अबहीं नाई छुटा। सोचे रहन देवरानी आई जाई, हाथ बटाई, घुसरी रहत ही वही अपने कोठरी मा। न जानी कौन कौन का माई दादा न सिखाए के पठाए हैं। का हुआ जीजी? अरे मने का हुआ, का तोहरे अकिल बुद्ध जैसा जरि गा है भीतर? लगन के दिन देख के बूढ़ा छुआई दिए रही चौथे दिन तुहें। और मने तुहें ना भीतर उत्तर पकड़े के चाही। ओ देखो, ये तो बहुत बड़ी बेशरम जेठानी ही। अबहीं हम चार दिन आए भा है, कहत ही खाना बनाओ। ओह, का बोला जीजी, अबहीं हम आए चारे रोज भा है। अरे मने तू बौरान हो, तुहें आए चारे रोज भा है, यहाँ बूढ़ा हमें दूसरे ही दिन सुनाई दे रही, सुनाए कही था, छुआई दे रही भीतर। का भा रे, का भा दोनों में? अई मोटकी त खट्टा चढ़ी बैठ के खाना बनावत है। अरे जे देख ली ते हमरे घरे कवन नाई देई। दादा रे दादा, अरे अबहिन त कुल तो कुल नीक रहा, मचिया धरे पीढ़ा धरे बनावती रही भुईं बैठ के। हो अब खट्टा चढ़ी बनावे लाग के जय मिली आवत है, एकर देख देख ऐसा करें। अच्छा अम्मा, कान कहे पुरन के जमानवन के बुढ़ियन के यह आदत नाई निक लागत। पुराने जमाने में मनइयो बहुत खतरनाक रहत रहे। पतोहन का कहि दिया कि अगवा जैसे तू करबू, पिछवा जैसे कहिया कुल मिली करिहा तहार देखी देखा। ई तो कोनो बात नाई भाई कि अगवा जैसे जेठनिया करत ही वैसे पिछवा जे अइहे देख देख करिहा। अरे मने अइया खटिया अब तू बनावत हो बैठे बैठे, उहो देखत ही बा, उहो ऐसे करी, जानी ऐसे होत होई इनके घरे और का। जाने चाहे ना जाना अम्मा, हमार करिहाँव इतना पिरात है, इतना पिरात है, इतना पिरात है कि हम सोचेन लाओ खटियो बैठ के कैसो कैसो बनाए डारी। हम खुशी मन हगे ना अम्मा, किन्हा से बनाइत है, किन्हा से। खाली ई सोचित है कि हमार मरद, हमार सास, लड़के बच्चे भूखे रहिहैं, नाहीं तो हमहूँ ना किनारे लागित आज। यहाँ लिया, दुसरकी काहे पाँचों पीर आवे लाग तोहरे। अरे तो अम्मा, उन्हें भित्तरवा छुआए उठा है, तो कम से कम बगलिए बैठी रहे, तनिक कुछ बोले बतुआ, मन मनसाइन हुआ हमार। का भरे अम्मा, भौजी कोनो तकलीफ है का, चिल्लात ही? भैया हो, अम्मा का बतइहैं, हमार करिहाँव बहुत जोर जोर से पिरात है, हम भुईं बैठ के खाना नाहीं बना पाइत है, खटिया बैठ के बनावे लागेन तो अम्मा हम्मे बोलत ही। अरे का रे अम्मा, खानवा खाए से मतलब है कि मने खटियो बैठ के बनाए कुछ होइ जाई रे? बने के चाही, चाहे जैसा बने, चाहे कुर्सी बैठ के बने, चाहे खटिया बैठ के बने। अरे बाबू, बात बदलत ही, यही तोरे मेहरारू खिचकादाजी करती बा। भैया हो, अच्छा तू ही बताइ दियो कि मने जब भीतरा छुआए उठा है, तो ना इन्हें सथवा लागे लपटिया के चाही? इतना दिन तक, अबहिन तक कुल तुहें हम बनायन खवायन। हे, तनी सुनो हो, भौजी के साथे लाग लपटियान रहा करो। खाली लागे लपटियान ना, बनावा करें खाना, ये लाग लपटियान रही हम। अरे, ई कौन बात है भाई? देवरान जेठानी हो, दोनों जनी आपस में मिलजुल के करो। अबहिन अम्मा तू लाइन पर आयु सुतारे। तो वह तो हमहूँ परेशान है अम्मा कि जैसे ससुरिया का हम सम्हारित है कुल, वैसे इनहूँ तो सीखें सम्हारे। हाँ, तो जेठानिन कहियो ना सोचे के चाही कि देवरानी आइगे तो अब हम कुछ ना करी। जैसे वह दुलहिन बहुरिया हुआ अपने ससुरे खियावत ही, वैसे तुहूँ दुलहिन बहुरिया हो अपने ससुरे खियावत ही, तो ऐसे मन जानो दोनों जनी बरोबरे करे खाए। बस यह जान लो, तनिक वह नई, तनिक तू पुरान। बाकी हो पतोहिया तो दोनों जनी, तो दोनों जनी फरजवा उतने बनत है। ये तो है, ये हम मानित है। लेकिन तो देखो, हम दूसरे ही दिना भीतर छुआ दे रहो कि नाहीं, तो वैसा ना सोचे के चाही कि लाओ छुआवा है तो जाई। कि तो बाऊ हम बियाह करके अपने जीव का नरक कैले हन। का मने खाली यहीं आके तहार नरक भाई, जहाँ जाती वहीं करे परत। वो देखो, वो तो भगी। भैया, का होई हो? भगी फुर्र से भाई। अरे अच्छा, भगी तो भगी, धीरे धीरे अपन अपने रास्ता पइहैं। अभी नई नई आही, महतारी बाप के छोड़ के कितना अकेल दौड़े। ठीक है रे अम्मा, हम जाइत है, बन समझा समझा दियब, ठीक है? भौजी का ठू दवाई ववाई हो तो दे दे, दर्द का खाई लें। सुन मोटकी पतोहिया, जा हमरे कोठरिया में डब्बा मा कॉम्बी फलान धरा है, खाई ले। देखियो, देख लो सब, यही नाते ललका के बियाह के आज वीडियो डारा है कि कम से कम जनबो तो कि ललका कैसन रही पहिले। धीरे धीरे सिखत सिखत अब लाइन पर आइ के और सब है या करहत है। तो देखत हो आप लोग तो कहा लो कि बहुत बढ़िया है, सब जनी बहुत अच्छा जोड़ी है। उ कुल बदियम सब ठिकात है, पहिले ऐसा रहत है। ई वीडियो लाइव बहुत जरूरी रहा। ऐसा है अलग अलग मजा आप लोग लेत जाओ। चली दादा, उतारि के चलाई बलाई, नहीं जर बरी जाई। ए, का होई हो? काम धाम बाऊ नाई करा चाहत ही, जो नाही। अरे मने कौनो जरूरी है कि दिन भर के बात इकट्ठा करे रहो, तो जब हम कहूँ मिली तो हमसे कहे लागो? ऐसा है दिन भर का बात इकट्ठा करे रहलू तू, और रात में सूतत का फुसुर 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 कान पिराए जात है हमार तहार हुंकारी भरत भरत। अच्छा तू निहाय तो मने सबका मेहरारू ऐसा अपने मर्दन से कहे नी, क्या नाई कहत होइहैं? ये अरे माई हो, अरे दादा रे। ये इतना कहे नाते अम्मा में लतिया डारे। अरे दादा, हम कवन बेजा कहन कि एकर मेहरारू ना अपने मर्दे से दिन भर एक चुगली चपाटी रात के बतुआती। अरे ई का रे निरहुआ, ई का रे चपरहवा बौराने रहे, काहे मेहररुआ मारे थे रे? का करत हो भैया? दवा सामी जीव कचाए गए, काव करत हो नाई, बढ़िया दवाई कइ देन। कचवाए रहत, कचवाए रहत, रोज, रोज वह बात, वह बात। अरे तो करे कटाऊ नहीं का मारे के चाही। ना काम करे, ना धाम करे, बस खाली दिन भर एक बात बटोरे रहिहैं और जब पइहैं तब जहाँ देखिहैं तहाँ शुरू। अरे करे कटाऊ नहीं का तहार अखिया बटन हुआ फुटा है, नाई देखते हो घर मुँह खटाती बाय। बढ़िया पछिलहर में उठी के पोछा लगाई, झाड़ू लगाई, बर्तन सर्तन, खाना पानी, कपड़ा लत्ता, जाला जूली, कथरी गुदरी, कुल सिया फारस ओकर मतलब रहत है। सारा दिन लागी रहती है वही मा। यतनी कमेड़ा पतोह तो हमरे घर मा आज तकुल ना आई, ना अइहैं लागत है। एक जनी आई वनहुक देख लिहन। हाँ भैया, कुल भौजिये सम्हारे ही बड़की। हमरे एक जनी आही, लेकिन बड़की भौजी के मुकाबले ना होए पइहैं, ना होइहैं। का रे अम्मा, हम तो जानत रहन दोनों जनी मिलजुल के करत ही रे। अच्छा ना, ये उठी के पूरा कमावा कई होती बा, तब वो उठती हैं नहाए धोए। अच्छा आओ, तू उठो, उठो, उठो ही। ओहो, ऐसन घूसा मारेन कि अखिया दगाई गए। का बताई, हमहूँ गजब आदमी है, बिना कुछ सोचे समझे अपने मेहरारू के ऊपर हाथ उठाए देत है। और एक बात कान खोल के सुन लो खरहरी, आजू से अपने मेहरारू का रात मा तू समझाए दिहो। बियह थोह के आही तो घर के परिवारन का परिवार ये समझाए, और जितना फर्ज है उतना करावे धरावे घर मा काम धाम। अरे भैया, बहुत समझाए समझाए बाटी वन्हैं, धीरे धीरे समझिहैं, आधा तो समझी, आधा बाकी है। वन्हा हम पहिले में समझाए दे रहन कि भौजी हमरे पूरा घर संभारे हैं आज तकुल। समझाए दो सार, नाहीं दिल्ली बम्बई लइके तुहें चली जइहैं और जिंदगी भर वहीं बाहर में रहिहैं, वहीं से हाँ, हाँ, हूँ, हूँ खाली कइ दियल करिहैं। देखत हौ, मारियो कोचू जाति बा हमार मोटकी पतोहिया, तो कब्बो हाथ नाहीं लगाए वनके ऊपर। अरे अम्मा, त घबरा ना, अब जस हम हाथ लगाए तस देखे। अरे नाहीं अम्मा, हाथ वाथ लगावे के ना सिखाओ, बस खाली समझाए दे। जब समझे ना माने मेहरारू तब हाथ लगाओ। और कौन जरूरी है हाथ लगाओ कि मेहरारून से अपन मर्दई देखाओ कि हम बड़का मर्द होई। अच्छा जाओ तू थोड़े देर बैठो, आराम आराम करो, हवा हवा खाइ लो पंखा चलाइ के। हाँ, और अब्बा अम्मा छोटकी के समझावत ही। भभात।